लियो पकनारी, लियो पकनारी भैया, लियो पकनारी। हरा ताजा पकनारी। खाबो करो, जूसो बनाओ, मजा ना आवे तो फिर बताओ। अरे कैसे दिहो पकनारी? तराजू मा तौल के, पन्नी मा भर के, तब लई जाओ पकनारी। या दही जुरुक पूत दुकानदारऊ, हम मजाक के मूड में नाई है, अमवा पूछी थे कवन भाव दिया था। तुम्हें मजाक सूझा है? घमवा मा आहन हम दौरी आम खरीदे। अरे तू तो रिसियाई गई हो जिज्जी। अरे हम इहे तो कहन है, तराजू मा तौल के पन्नी मा दई दियब, एमा हम कवन बुरा कहि दिहन जिज्जी? और चलो कुल छोड़ो और बताओ कै रुपया किलो देबो? 80 रुपया किलो है जिज्जी। सही रेट लगाओ तो 10-5 किलो लिहे जाई। तू तो आम नाई जैसे काजू बादाम बेचत हौ। एतना महंगा है दादा, एमे तो आधा अमवा सड़ा देखात है। अरे तू ओकर चिंता ना करो, तुहैं एक एक आम छाँट छाँट हम दे दियब। देखो हो दुकानदार, हमें साफ सुथरा आम चाही, हम तोहार छाँट छाँट ना खरीद पाइब। जिज्जी, तुहैं खत्ती तब हम्मै दूसर पेटी खोले के परी। हमें अमा मैसी तो नाई लियब, पेटी खोलो तो चाहे ले ली। अच्छा जिज्जी, ठीक है, तो खोल दियत है दूसरे पेटी। हाँ, दूसरे पेटी में की दे दियो, लेकिन कच्चो आम मिल जाई तोहरे लगा? अमवा तो रहबे कीन जिज्जी, लेकिन कलिया पकसाई दिहन, कहो कुछ गुरौधा है दई दी। हम्मा अचार धरे के, हम गुरौधा आम का करब? आज पकनरिया लिहे जाओ जिज्जी, एक दुई रोज मा ओका हम कच्चा अमवा मंगवाई देब। बजरिया में ललकी आए रही, अबही देखाए नाई पाती, कही जिज्जी तू चलो हम आइत है। आई जात तो अमवा लई लीत। आई गई ललका, देखो अमवा ठीक हुआ तो लई लिया जाए। इनका आम तो हमरे समझ में ना आवत है जिज्जी, आधा तो सड़ा देखात है कुल। अरे ये अमवा नाई दिए हो ललका, दूसर पेटी खोल के दिया कहत है। पेटिया म तो और सड़ा धरे रहत है जिज्जी। अरे कुल अमवा सड़ा थोरो है, पेटिया में से तुहैं छाँट के हम फ्रेश आम दई दीत है जिज्जी। जिज्जी खटाई वटाई बनावे के रहा, कचलहा आम मिल जात तो ठीक रहा। अरे ललका, पूछे रहे इनके हइये नाई है। उन्हें दुकाने चली आई जिज्जी, वारियन कुल अमवा कच्चे धरे हैं, चाहे कच्चा लियो चाहे पाक। अच्छा तब चलो ललका, चलो दूसरे ही दुकाने पे ले लिया जाए। जब तोहरे सबका कुछो नहीं लिया के रहा, तब का करे इतना देर से बूझे हो हम्मै? तोहरे सबका छछंद नाई बैठत है, पकनारी खरीदे आई हो तोहरे सब। ए दुकानदारऊ, ज्यादा टाइट ना बतुआओ, नहीं तो इज्जतिया बनाई देब। पैसा लेबो कि फ्री में देबो? काव चाहत हो, सड़ा घुला लइके चले जाई? चलो हो, चलो जिज्जी, हमरे सबके यहाँ से कुछ नहीं लिए था। जाओ, जाओ, और सब पेड़े में एक चोत आम बेचत हैं, जाओ, जाओ, ले लियो।